देखा बहरवा पदनकी चाची आई हैं। आई गई हैं। अब मरिहैं पाद पाद के पूरा घरे गंधवा देइहैं। अरे खाना ना बनाए बाटू नहीं हो, आई गए हैं वे पदनकी। हाँ। हाँ अम्मा, हाँ, बस खाना बन गया है, लखत ही, बस तनिक बाकी बा, चावल चुरे का बस। अरे तो जौन कच्चा पक्का होई लावा दे, तू खा ली, मैं वहीं पड़ी है, 2 घंटा बैठा थी कम से कम, चाट नहीं दिमाग, ऊपर से गंदवा नहीं है, खाओ ना बहू को। हाँ मम्मी, हाँ, हमरो निकाल ले खाई ली, नहीं तो बहन गंदवा नहीं है पूरा घरे। अरे, हमहू आई गई, बुरा न माने तो बैठ जाई कुछ देर। ये नाही, नाही, काहे के बुरा माना भाई, आवा बैठिन जा, आप कहती यहाँ तो। अरे बस मैं चीनी उनी ले आ रही मैं, हम कहे मिल लिए इसमें रास्ता में लौटी रहे तो। और का हाल चाल है अम्मा? हाल चाल तो सब ठीक है बा, आपन बतावा। यहाँ हमहू सुबह चलते खाना वाना खाई है, बन गया रहा, तैयार है, बस चावल बाकी रहा, तो खाबू उबू नहीं आई है? नहीं, नहीं, खाए के तो हम निकली यही, खाए वही, एकदम से पहले से पेट भरा बा हमार, तो खाए के नहीं बाटे। अरे का है का, खाई ले तो तनी के, अम्मा हमरे इतने प्यार से पूछत यहाँ तो खाई ले। और एक बात बताई चाची, पादू तो नवे चलत ही खाना खाए, अगर पाद दो तो ठीक न होई जान लू, अपने पादे पर कंट्रोल करे रहू। और अम्मा तो सूंघ नहीं है, हमका बर्दाश्त न होए, जान लू। चावलवा चुरी के होत निकाल तू मम्मी, खाई चल तई अलती पलटी मार के बैठे, निकाला। अरे बेटवा, का कहियात है? अरे थोड़ा गलत फहमी है तोका, हम नहीं पादत हिया, केहू और पादत होए। देखा चाची, पादे के तो ठेका तुही ले आ, जब देखा तब ढोए ढोए मारे रहत हू। और खाना खाए तोरी 1 घंटा बाद शुरू हो जात है। और कितना देर बाद तुका खनवा खाए, पहले बता दिया हमका, हम वहीं से मुँह खा ली, चलते निकलवावे। और हमरे खाना में टोना तो ना लगाऊ, ठीक है? अगर खाए ना हुआ सही से झूठ बोल दो, बता दिया, निकलवावे चल तू खा लिया। अरे का बोलत हई, पकड़ पकड़, जाके बैठ के खाना खा सीधे। हम पकड़ पकड़ नहीं बोलत ही, अगर सही से कहते, अगर पाद दिही जान लू, होई जे मार हमारे, हमका सूंघे में बहुत खराब लगा था, पाद वाद के हमका बर्दाश्त नहीं बा जान ले, हम बहुत क्रोधी मनई है। ये बेटवा, ऐसे नहीं बोली जाते। देखा, चाची यही, अम्मा ही तोहरे, ऐसे बोलबे खराब लागे हमका सब ना। पता नहीं का सोचत है ये मने में, का सिखाए यहाँ लड़के अपने। तू अल्टी पल्टी मार बे, तो खा के खा चुप मार के निकल जा बहरे घरे के। आपन आपन संस्कार होत है, संस्कार आते भैया, घरे के जौन सिखाए आ उहे बोलत है, का बोली है और ये। का कहू तू? संस्कार, संस्कार का खराब सिखाए अपने बेटवा का हम? इतना बढ़िया बोलत है, बतावत है, और कौन संस्कार सिखाई? बतावा, टाइम से स्कूल जात है, पढ़ के आवत है, लिखत है, पूरा होमवर्क करत है, होमवर्क करत है पूरा कई के, फिर बैठ के बतावा खाना मांगत है। अबे बीच में तू आई गया है, अब तोहरे बारे में कभी फेमस है, पाद दिए तू पर से, तो एमा ओके कौन गलती है? एका तुमका सोचे के चाही ना कि कौने टाइम पे आई है, घरे से निकलती है, केकरे घरे में जाती है। अरे गुस्सा आई गो अम्मा, ऐसा न हो तो अगर खनवा हो तो हमारा निकलवा दू। यह देखा, अब वही कहत रही हम खाए के आई यही हुआ से, अब कहत हिया हमरो निकलवाए दिया। अरे खनवा बना बाटे, अट जाए, ऐसा नहीं बाटे, खात हो निकाल दी नहु के। ए मम्मी, तू सिर्फ हमार खाना निकारा हिया, और केहू न खाई। पहले हम खा लेब, हमार पेट मड़ा भर जाए, ओकरे बाद इनका सब निकालू। पापा दू ना, पा दू, मानू नहीं। हम कहत रहे अम्मा इनका हियाँ हटाइ दिया। हम पहले बतावत रही तो का, मम्मी इनका हटाइ दिया, खाना हमरे निकले के पहले हट जाए, नहीं ठीक हो खोए न जान ले एकदम से। अरे, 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 अरे बेटवा, अरे, अरे का बताई, अरे हमें गैस बन गया है, बहुत दिक्कत होती है, का बताई तू का हम। अच्छा, अच्छा, ले, ले तू आपन निकलवा खा, हम चलते हैं, हमें बहुत दिक्कत होती है, हम जाते हैं। मारी गंधवानी, अब का दिया खा, हम कुछ न खावे, जाते हम भाग जाए, कहत रहे इनका दीदी, हम इनका पहले हटाए दे हियाँ से।